हैप्पी होली सढ़ुआइन, हैप्पी होली। जीजा हो। जीजा का बोलावत या? तोहरे जीजा भेजे ना है, जा हमरे सढ़ुआइन साथे होली खेल ल्या। हाँ, रुका, बतावत ही। ए जीजा। अरे मैडम, क्या करोगी जीजा को? मेरे साथ खेलो ना होली। के है तू जौन तोरे साथ होली खेली? मैं भी जीजा लगूंगा। गाँव क मौसम केतना नीक है, शहर में ई सब सुकून नाहीं मिलत। गाँव क बातै अलग है। आए ही अब 2-4 महीना यहीं रहब बढ़िया से, तब चलब एकदम मस्ती करत। अरे माई हो। अटैची दे। अटैची दे। ए, अटैची दे। ले लो दे तू। को तू कब से चोरी करे लाग्या? को फेटारे तू? हाँ। ई तो चोरी ना करत रहे यार। तो? तोका तो हम सतर्क करत रहे यार, इस तरह अटैची लेके चलता और केहू तो भाई चोरी कर लेत। ई तोका हमरे तोका छोड़ दी, नहीं तो हमारा जौन सामान है सब चला जात। पहली बात तमन सामान ना बाटे, हैं? लेकिन ई बतावा यार, हैं? तू यार कैसे जान गया कि हम ही नहीं जौन तू हमका सचेत करता है? हैं? हाँ, बतावा। अरे देखे हैं यार। हमारा चेहरा चीन्ह गया है? मतलब हमका वैसे लागत रहा, हमके कि यार तू ही होबे और के होत, फिर मारिन दीत अटैची के। अच्छा, को कब से शुरू करे कमवा? अब का करी, कौनो काम ना मिलती है, शुरू कर दी नहीं। हमका पता रहा नहीं, तू सबको बर्बादे के बर्बादे रहबा। देख ले अब हमका शहर में गए, हाँ। कैसे हुलिया होइ गया हमारे। हाँ यार, एकदम जमाए तो है। स्टाइल ब्रो, स्टाइल देखो, स्टाइल मेरा देखो। ये देखो, इसको जानते हो? मोबाइल तो बाटे। नॉर्मल मोबाइल नहीं है ये। हाँ। आईफोन 80,000। इधर छुई ली यार। हाँ, गंदी हो जाएगी। इसका कैमरा जानते हो? हाँ? इसका कैमरा बहुत धाकड़ है, डीएसएलआर फेल है। अच्छा। हाँ। अरे, अमीरों का फोन है, अमीरों का। ये एक ढेर दिन बाद लौटे हैं यार। और का, का करी अब हम? हेमा का बा है? कपड़ा के ला है, पैसा सब एमन है। कहो कैसे हेमा है? ऑनलाइन ना। हाँ। हाँ, सब ऑनलाइन है अब। हम गाँव आए हैं घूमने। बस ये घूमे टहरे? हाँ, घूमे टहरे। आओ चला फिर। चला। गाँव घुमाए दी तोका। हाँ, बिल्कुल, गाँव घुमाए द्या और बाकी जौन हो या न जानत हो ओका जनवाए द्या। ये एक बे जब हियाँ रहत रहे, छोटवा रहे तो एकदम लंठ रहे, तो एकदम बढ़िया बोले ओले लागे। का करे भैया, अब सुधरे के तो पड़बे करे ना। कहो फेटारे। हाँ भाई। हियाँ गाँव में होली करे आया है का? Yes, yes, yes. का तही? हाँ, बोलो। यार, पैसवा ढेर हो तो एक काम कर देते हैं। क्या? अरे यार, अबकी होली खर्चा बर्चा कर दे यार, ढेर कमाए के यार, ढेर दिन बाद लौटो आ यार, बियर सियर मंगाए दे, पी ले। बिल्कुल ब्रो, एकदम, बियर हुआ फुल चलेगी। सही, सही यार। मैं भी पीता हूँ। मजाक तो ना करता है? ना। हम ज्यादा ना पीत। तो? पाँच ठे। ये ज्यादा नहीं है? हाँ। यार, पाँच यार कोई पीता है? ना, अच्छा पीत ज्यादा हो गया ना। चलो ठीक है, जुगाड़ करूंगा। बस पाँच ठे मंगा दे, पी ले, हमारा काम हो जाए। ठीक है, लेकिन होली के बारे में यहाँ पर मतलब कैसे खेला जाता है, मैं भूल गया हूँ, कुछ ज्यादा पता नहीं है मुझे, बताना तुम। अरे होली तू का बुरा न माने, होली चाहे जेकरे साथे खेला। चलो ठीक है फिर। और का? तब तो मजा आ जाएगा। चला हम सथवा रहब। ठीक, ठीक। हाँ। कोई फेटारे रुका। हाँ ब्रो। वो जौन बैर खाता हमका देखता है। हाँ, देख रहा हूँ, अंधा थोड़ी हूँ। एक बंदूक पकड़। क्या है, शूट करना है, गोली मारना है? अरे नाहीं, बतिये सुनबे। तो? इहे बंदूक लेके जा, पीछे से लगाई दे, हाँ? हाँ। कह दे, तोरे पास जितना पैसा कौड़ी हो सब निकाल दे, नहीं तो गोली मार दे। अच्छा। हाँ, अगर पकड़ा जाए ना, हाँ। है ना, ले अबीर, इहे गाले में लगाए के कह दे, बुरा न मानो, होली है। काम हो जाता, पैसा मिल जाता, चला यार, ना होए तो अबीर लगाए के बोल दे। ठीक है, गजब का दिमाग लगाते हो यार तुम लोग। जा, हम ही यही। ठीक है। खबरदार, पीछे न लख्या, पीछे मुड़ा जिन। बंदूक लगा देब, गोली मार देब, जौन हो तोरे पास सब निकाल दे जल्दी से, नहीं त बच के न जाए पउबे कतहूँ अब तू। निकाल जल्दी। ये मोबाइल है हमरे पास बस। हाँ, मोबाइल दे, यो दे। पैसा ना आया है? ना है, जेब फाटा है। यहाँ पहले एक दिया, एक दिया, एक दिया, एक ही आओ घूम के। एक ही आओ, कहता ही ना। अच्छा, हाँ, रुक। यहाँ। का बे? हाँ भैया। तोहार घर कहाँ है? यही गाँव में। हैं? नकली बंदूक लगा के लूटे आया था? ना भैया, पिचकारी खेले आई होली। तो होली खेले जा सामने से आए कि पीछे से आए के? भैया, हम सोचे भाग न ले, उज्जर उज्जर पहिने है ना, ये भी ना डेरात रहे। अच्छा, हैं? हम भाग न लिए, हैं? भैया, ले मोबाइल अपन। भैया, सही सही होली खेले आ रहे हैं। अरे, तो अबीर सामने से लगावा करा, ठीक है? ऐसे का बात है कि हाँ, ओकरे बाद न देखे, पीछे हड़क जाए, का बात है, तो ओकर सब लई चला जा तू। बता दे, का बात है कि भैया, अबे हम नया आई, गलती होइ गई हमका। वो देखा, वो जौन खड़ा है ना, वो नहीं भेजन हमका हियाँ ले आए के। कहीं जा ऐसन करा। इनका ससुर लतियाऊ मनई बन जइहैं इनका। और लोधे हो नहीं, लोधे। हियाँ बस निकला जल्दी। होली की न खेलबे? होली भाई हम खिलाओ दे भाई, ये नहीं मारा गिराएगा भाई। का यार, गजब फंसा दिया यार तू। का भा? यार, मारे लागे नहीं यार, अब बताता है, डेरावे ना भाई यार, एक तनिको। तोहरो सहूर वैसे है, देखत है, जब दुई मोबाइल पाए गिरत का जरूरी है और तलाशी ले? यार, हम सोचे रुपये उपये हो यार, थोड़ा खर्चा निकल जाए यार। रुपये उपये खर्चा कमाए तो आए बाटे। कमाए के यही जब इस तरह गठ जाता तो का मतलब है? कहू हम, हमहू बतावत है। अब का करी हम? ई सब काम तोरे बस के ना, ना, वो हमहन कैसे, तब तू रहाई दे। चल रहा है, दल्ला पे पिचकरिए पकड़ा। लेहे रहते ना, ना? चलो ठीक है, कोनो बात ना है। सुना? हाँ। अब चला तो गाँव घुमाई दी। चला। चला। ए फेटारी रुका। का बा? वो काले सूंड जो नागिन, वो नागिन कहती यार, वो काले सूंड में लड़की बैठी है, देखा था? हाँ, हाँ। हमार सड़ुआइन लागे है। कहो यार, कहो बताया नहीं, तो सड़ुआइन ही है। अरे, का जरूरी है बताई, उस तबे दुई जनी और ही हैं। सही में? और का? तो? जा होली खेले तो खेल के बोले ना। ना भाई, एकदम फंसा दे आई तरह यार, अब की ना फंसब हम। अबे फंसावत ना है, हमार सड़ुआइन ही जब बतावत ही तो। कुछ न कहिए क्यों ना सही सही। केहू कुछ ना कहबे, हम डेरात रहत है। फिर आओ, चला तू खेल ला सथुआ। अब भाई हमका जब ठीक ना है ना। काहे का? हमार सड़ुआइन ये कहिए जीजा पकड़ पकड़ लावत हैं लड़का से यहाँ होली खेलबा बरे। हाँ, सही कहा था। तब? यहीं रुका रहा, हम आओ देख खेल के। हम वहाँ जाए ना सके ना, नहीं तो हम फंस जाए यार, अपने दीदी से बता दें तो हम का चला जाए। चला ठीक है फिर। जा, हम बाकी यही हैं। ठीक है, ठीक। आवा खेल के। हैप्पी होली सड़ुआइन, हैप्पी होली। जीजा हो। जीजा का बोलावत या? तोहरे जीजा भेजे ना है, जा हमें सड़ुआइन साथे होली खेल लिया। हाँ, रुको, बतावत ही। ए जीजा। अरे मैडम, क्या करोगी जीजा को? मेरे साथ खेलो ना होली। के है तू जौन तोरे साथे होली खेली? मैं भी जीजा लगूंगा। देखा इनका होली मेरे साथ खेले। अरे। क्या समझाए है तो कहे माने ना अबे ते। तू क्या है? हैं? तू हियाँ से जा, तोसे कोनो मतलब ना है। तू कहाँ से आई बाटू? हैं? ई चश्मे लगा, कहाँ से आया ते? हम चाहे जहाँ से आए होई। बड़े सड़ुआइन को कहीं रंग लगाता अबीर ते? तो आज सड़ुआइन ना, लोधे सड़ुआइन, ठीक है? कमान लोधे बोधे, हैं? कौन लोधे बे? अरे यार, उनके तीन ठी सड़ुआइन यार, तीसरे में एक जनी है यहीं, और एक साथ एक होली खेले गए हम। बोला, लोधे बोला, लोधे बोला। ए, घर हमार। हाँ जी, यही ना। और का? केकरे हियाँ आए थे? हम आई अपने चाचा के हियाँ। हैं? चाचा के हियाँ। ये देखा था, चलिए, भोंक देब ना, मजाक ना कर, एकदम पहाड़ ऐसे बन जाए, जहाँ जाए अंदर तक। सारी ये चौनी पचौनी बाहर आ जाए तो आए। ये निकल। तो हम सिखान क्या लो देखा था। हाँ, ये से, भाग। ले, एका पकड़ा अपन, पकड़ा। का भा? एका पकड़बा पहले, इहो ले। हमका तोरे साथे रहिन के ना आया है यार। अरे यार, सुनबे? का बा? यार, हमार सढ़ुआइन ना रही, हम सोचे यार, कह दे जाबे आराम से खेल के चला उबे। हम थोड़ी जानत रहे उनके जीजा जी हैं। अरे तो यार, हमका कुल नहीं पिटवउबे करबे यार, ये घूमे आ ही यार, बतावत आ। अबे यार, तोका होली खेले खातिर भेजे बे, हमका बिगड़ता हुआ है। अरे यार, दूसरे के सढ़ुआइन के साथे होली खेले भेजे ता, अपन लियाइन नहीं आया। तो कहा था, एक काम करे ना। का हो? हमरे मेहरारू के साथ चला खेल ले। भैया, हम तोरे गोड़े गिरते हैं, हम केहू के साथे ना खेलब अब, समझा? अरे, अपने मेहरारू ले लिए। नहीं, नहीं, ना, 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 तू जा भैया, हम केहू के साथे ना खेलब, हम अकेले खेल लेब ना, हम चला जाब अपने शहर, समझा? लेकिन हम तोहरे कहे पे हम केहू से होली न खेलब अब। होली में खेले आए हैं। हाँ, खेले आए, लेकिन हम ना जाब, तोहरे कहे पे ना खेलब अब। तू जा, अपने घरे जा भाई। हाँ। खेल में जा।